एम जीव कलकान किहा है वहाँ। हाय रे बाप, टुकड़ा का जी बेटा। जाओ भाई मेहरारू। भैया रे। हाँ भैया। एक काम कर। हाँ। कि जाती चौराहा कोरिया शुक्लागंज। हाँ, शुक्लागंज जात रहे, का तो हो? ई गोहुआ लिहा जायो। हाँ। एका तो ई बेच लियो भैया। अच्छा, और तोहरे भौजाई जे ही है ना, हाँ, हाँ। वही भैया बताई दे, परोहिन सेनी ना खाए के बनावे, हाँ। ना सुतारे से बोले। हाँ। कहती हम जाओ शुक्लागंज चाहे गोंडा सेनी गोलगप्पा और टिकिया समोसा लेके आओ। हाँ। अब भैया तो हम घूमे जात रहे हैं। वो तो सही है, तो जात हो घूमे तो एक काम किहो। हाँ। कि तू भैया एका लिहा जाओ और बेच लायो और बेच के जौन समोसा टिकिया मिली, वो अपने भौजी खातिर ले आयो भैया हमार, जौन ही तो हमें टाइम लागी, इन्हें सबका, सब साथे, इन्हें सबका कहाँ छोड़ दियो भाई? कौनो बहाने तू अपन इधर के आयो, अब अतना नहीं, 2-3 दिन से रिसियान है, तो 1 घंटा, 2 घंटा और रिसियान है, लेकिन ये काम किहो कि टिकिवा और गोलगप्पवा और समोसा, जवन तू देखे सही वका ले आयो, ठीक है? ठीक। हाँ, तोहार भौजाई बहुत लबलबान ही है भैया हमार, ठीक है? अरे तो भौजैवा के सथवा में लिहा जाए कि ऐसे अपना ही जाए? अरे तो भौजैवा हम कहते अब लिहा जाओ कि तो लिहा ही जाओ। अब देखी तो पहले का हम बेच के लाए। ये तो एका बेच लियो, हाँ। ओकरे बाद अपने भौजाई का ले जाओ। हाँ। उनका ना हो तो शुक्लागंज चौराहे पे ले जाओ भैया, जौन खाए पिए तो खवा दियो, नहीं अब कहीं ई लाए, ऊ लाए, ऊ लाए, ऊ नहीं लाए, ठीक है? ठीक है, और का, ठीक। हाँ, तो उनके हम गाय भैंस जौन घर के ही हैं, हाँ, उनके हम कोई पानी करी थे। ठीक है भैया? ठीक, ठीक। ठीक है, जाओ और का। ओके भैया। अरे भौजी, ओ भौजी, अरे का करत हियो? का कहते यहाँ चौका बर्तन करी थे और अरे भैया से कुछ कही रहा? हाँ, तोरे भैया गोहूँ लइ गया रहा शुक्लागंज। हमार 4-5 दिन से भैया ना बड़ा मन कहत है गोलगप्पा खाए के, समोसा खाए के, और उनसे बौराहू सेनी कहित है आज 4 दिन से। वही भैया कहते हैं आज नहीं काल, काल नहीं परौं। तब उनसे कहे कौन जरूरी है, हमसे नहीं कह पाए रहा। अरे तो भैया हम कहेन कि के जानी पैसा कौड़ी ना होए, तोरे धनवे गोहूँ बेचे अपने सबके हुआ थे पैसा जनता है। हाँ। हाँ भैया हमार, तो हमार बड़ा मन कहत है गोलगप्पा खाए। तो चलो, शुक्लागंज चलो, गोलगप्पा खाए चलो। हाँ बाबू, लइ चलते हो तो मैं तो तब चलो। तू ही तो ये कहो जो ना हमार ध्यान रख। चलो, चलो, चलो। तू ही तो हो जो हमार ख्याल रखत। तोहरे लोग तो हमार सहारा हो, तू जितना ध्यान रखत हो उतना अगर तोहार बड़के भैया रखते तो का रहा भैया। अरे तो हमसे तो काहे नहीं बताए, उनसे बताए दी। अरे हम भैया कहेन, वही बउरहू जो हमरे वही मरद हैं, वही रोजे गावत हैं कि गोलगप्पा खवैबे गोरी तुहका गोंडा के चौक पर, दही जरी के पुतहु नहीं तो हमें बतावे के चाहिए ना। अरे अब का बताई बच्चा, हम कहेन कि के जानी पैसा तोहरे हुए कि ना हुए, तोरे भैया से पहले कहेन, 3 दिन से कहित, और हमार मना लबर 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 बहुत करत है। चलते तो हमें शुक्लागंज खवाए लेते गोलगप्पवा। चलो ठीक है, खवाए ले आई। अरे खवाए ले, पैसवा कौड़िया ले लो, तोहार भैया लेके गया रहा गोहुआ तो उन बेचियो। हाँ, बेच लान, बेच लान। तब चलो भैया खवाए लो, तू ही तो ये कहो छोटकनू जे हमार ध्यान रखत हो, बाकी सब वही बउरहू उनके साथे हमार बाप महतारी ब्याह कर दीन, हमार किस्मत फाट गया भैया, तू ना होते तो हमार का हुआ रे। तब चलो तो शुक्लागंज। हाँ, चली थे। हमें टिकीवा गोलगप्पा बड़ा मना कहते थे, खवाए लेते हो। चलो, चलो, खवाए ले। हाँ, चलो, आओ। का हो भाई, कहाँ चल दी? अरे बस ऐसे जात रहे हम शुक्लागंज, गोलगप्पा खाओ अपने भौजी। तो मेहरारू तोरे बड़के भैया कह लिहा, तू जात हो, समय खराब है, कुछ दूसर सोचे तब। तब का करी, जिद करे ही तब। तब जो कहूँ देहिया बूके लागे घरा, तब का होई? तब का कोई ना बूकी बड़कनू, कोई ना बूकी, हम ही कहे नहीं इनका, हम कहें कि ठीक है भैया, जाओ, हमें छोड़ छाड़ ना जाओ तो। कोई नहीं बूकी हो, तू चलो छोटकनू डराओ ना, और तोहर भैया जो कहूँ तुम्हें एक जबान बोल दीन तो हम निपट लेब उनसे। चलो, चलो, हमें चलो। शुक्लागंज लइके। अरे भैया, गोलगप्पा बेचत हो? हाँ। गोलगप्पा खवा दो हमरे भौजी के यहाँ। खट्टी नहीं, मीठी। मीठी खवाओ। नहीं बाबू, हमार खट्टा खाए के मन बहुत कहत, मीठ न रखो। तो खट्टा खवाए दो भैया। अरे। अरे, कै कै रुपया के रहे? अरे, गोलगप्पा मिलेगा, गोलगप्पा की दुकान। अरे भौजी, खाए लो गोलगप्पा, जितना खाए को। मिल गया दुकनिया गोलगप्पा। हाँ, मिल गया, मिल गया। जाओ। लो भैया, इन्हें गोलगप्पा खवाओ। वो अरे, हे भैया, पहले एक प्लेट खट्टी वाली, चटनी वाली दे दियो, हमार खट्टा खाए के मन बहुत कहत है, तब मीठी खाबे। वो अरे गोलगप्पा 3-4 दिन से हमार मन तरस गा भैया। वाह, वाह रे गोलगप्पा। ए बाबू, एक प्लेट और दे जो। लाओ मार दे दे, आए रे गोलगप्पा 3-4 दिन से। वो अरे मोर बा। अरे गोलगप्पा। बस और खाई लियो। हे बाबू, ये अब हम चलते टिकिया खवाई देते हो। चलो टिकिया खवाई दी, चलो। आइडिया। जाओ मार शुक्लागंज बाजार। का टिकिया के दुकान। टिकियो मिल गया बाबू। हाँ, हे भैया, टिकिया ही नहीं दे दियो। अच्छा, अच्छा। तनी खूब मिर्चा, मिर्चा डाल दियो, डाल बनाओ। मिर्चा डाल दियो बाबू। बस, बस, रुक जाओ, बनाओ। हाँ, खूब चटपटा बनाए, चोखा चटकार। वाह रे टिकिया, जाओ हमार छोटकनू। अरे वही बहुराऊ जी हमरे मरद हैं, उनका जो लई हुआ तो वही कहीं बाजारी में हाली हाली जौन लेके होए, ले, तो ले, ले। ले, ले। चापो जल्दी। अरे हमार टिकिया। और चाहिए तो बताओ। ए बाबू, तई मिर्चवा डाल दियो। हाँ। जाओ हमार छोटकनू, अब हम का बताई? वो हमार बाप महतारी लाए बियाह के। चलो, एक प्लेट और ले दियो। दे दियो, एक प्लेट और खवा दे भैया। खाए ले जितना खाए पाओ, जब दुकानिया ऐसी तो का, दाब दे। हाँ, ई गोंडा घाट गोलगप्पा और टिकिया, ई शुक्लागंज बाजार का टिकिया, हाय रे दादा, ये मेर कोई नहीं बनावत है भैया, जितना चोखा हियाँ शुक्लागंज वाले बनावत हैं और गोंडा वाले, अतना चोखा कोई नहीं बनावत है भैया, बहुत दूर। बस खाए भाई। हाँ बच्चा, चलो। हमार, ए बाबू, तनी हमें मोबाइलियो रिचार्ज करावे रहा, प्रकाश बाबू हियाँ शुक्लागंज ले चलते कराए देते। चलो, चलो, ले चली थे, चलो। हाँ, तो रिचार्जवा कराए दे भैया।